यह देखो, यन्हे माई कहिया, अबही परी हैं, यतरी जून होई गई, इनका आँखी नाई खुली। मने हम छोटी हई त सारा काम घर से बहरे तक लिपना सैतना, गोरू बछरू चलाई, खवाई, हटाई, बान्हब, बनाई, खवाई, सारा हमरे नाव ठेका लिखा है। ये जेठान होते महारानी बन के रहे, जब इनके मन कहे तब उठे, जब इनके मन कहे तब ना उठे, जौन मन हुआ तौन करे। ऐसे थोड़ो चले। मने बताओ भला, आज छठी हुए तो आज तो इन्हें माई कहिया सबेरे उठ जाए के चाहा कि लाओ नहाए धोए के चली पूज पाज आई। जब गाँव भर के मेहरारू पूज जइहैं तब ये माई अकेले जइहैं पूजे। बहुत दिन होइ गए बर्दाश्त करत, लेकिन अब बर्दाश्त हद से बाहर होइ गया है। जब इनके मन कहे करे, ना मन कहे ना करे, तो छोटे ही सारा दिन हम ही करी, इनके बर्दाश्त हम ही करी थे। जौन मेर करी थे, वो तो हम जानी थे कि तो हमार जीव जानत है। ये खाली खाए और बैठी रहे। हमरे खाली एक्के लड़िका है, इनके चार चार छेदी बोदी गोदी पैदा के बाटी, तो इनके ज्यादा खर्चा बा। तो जेठान हो तो मिल बांट के करे, तो मिल बांट के करवाइब, नहीं तो अपने चार के ये कहना, दुई के हम अपन बनई खाइब, सारा हमरे नाव ठेका नहीं लिखा है। आवत है यह बुढ़ंचो, अब्बा बताइत है कि बुढ़ंचा हो, बहुत बर्दाश्त किहन, अब बर्दाश्त हद से बाहर है। अगर एक काम ये करिए तो एक काम हम करब। अब हम ई नाई है कि सारा काम करिए, बहरानी अस बैठ के वल्ली रहे। जौन गए हैं सर सामान गए हैं, बूढ़ा जुहावे गए हैं, महुआ लावे गए हैं, तीन एक चाउर लावे गए हैं, दही लावे गए हैं, पानी के पाती लावे गए हैं, सारा पूजा का सर सामान, महुआ के पाती सारा जुटो जुहात ही, पूजा पाठ गई हैं। घर से बहरे तक सारा काम हम करी थे। और ये घर मारी के वल्ली हैं, अब उठ जइहैं, नहाई का अपन सज संवर के झुलफाओ चले दे है पूजे। सोई है ना, अब इन्हें देखी हमरे नाई रह जात बा, हमार पित्त कोपे खाई थे इन्हें देखी के। अब यह हमार मना कहत बा, यह घसिया के बोझवा उठाई के पटक दे इनके ऊपर, तीन चार दाई उठाए उठाए धाए धाए पटकी, इनके लीद भाड़ माई के निकल आवे। जितना इनके गोरहरका का अकड़ बाय ना, फैशन रुआब ना, जुल्फी, सारा इनके शान घमंडी ना निकल जाए, माई नहीं के। अब तोहरे से बताओ भैया बाबू लोग, हम का करी? ये अकेले चार ठे इनके लड़िका है, ये है अपन पाँच पाँच परानी के खवैया है, ये सत्यार सारा दिन वल्ली रहे और अकेले घर से बहरे तक चौका बर्तन झाड़ू पोछा सारा काम हम ही करी, तो हम कचाए नहीं जाइत? हमहू तो मनई हुई, राक्षस थोड़ो हुई। जब से बियाह कई के घर में आयन, बोटा ये शरीर हमार कुंटल भर के रही, लेकिन ये घर में आउते ही ना गल के बतासा होइ गएन हम। हमार सारा खूबसूरती चला गए, हमार बूटी चली गए, बूटी चली गए यह घर के, केथू लायक नहीं रह गएन। हाथ गोड़ सब हमार करिखा होइ गए करत करत। आ ये गोरहरका फैशन झार के, वैक्सीन कराई के, फेशियल कराई के, भूही उही शिफ्ट कराई हैं, सारा काम मेकअप करी हैं, लेकिन एक काम नहीं तिरिन उसकाई हैं कि लाओ एको काम उसकाई ले। तो सारा दिन हम ही काम करी, आखिर में ये हमहू का तो अपने बूटी का ध्यान दिए है कि ना ध्यान दिए है? अब आपे लोग बताओ भैया बाबू लोग, इनके शरीर केस बा, हमार शरीर केस बा? जब से हम बियाह कई के आए, तब से यह घर में हम माज उठेन, माज उठेन। घर भर मिलके हमें रगड़ी डारिन। ये कौनो धोती कपड़ा पहन लिया थी, तो इनके शरीर लक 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 चमकत है इनके देही में। हम पहन लिए थे, तो हमरे शरीर में ये एकदम माटी लागत है। केथू लायक हम नहीं रह गए यह घर में। यह घर में बियाह कई के आए, जैसे हमें पूरा घर परिवार मिलके तार गारी लिहिन। अरे हमार ससुइया नहीं, जनी हमार जेठनिया है ना, यही हमें गारी डारी एकदम से। बहुत परेशान कर डारी, रखत के आंस रवाइल डारी, एक तिरी नहीं उसकौती। कहा थी हम जेठान होई, हम बैठ के खाब, तिरी नहीं उसकाइब। तो आखिर महिया दुए साल हमारे इनके तो बियाहवा भा है, तो 2 साल ये पहले आई है तो ये कितना काम कर डारी। तब से आई गेन हम ही तो घर के से बहरे तक सारा काम करी थे। अब का बताई भैया बहनी लोग, इतना बढ़िया साड़ी लेके आए हैं, अब्बा जैसे वका पहिर के छठी माई का पूजे जइहैं, ये लग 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 चमकी है। और हम चाहे सोना पहिर लेत है, तो हमरे देहिया महिया माटी लागत है। हमार शरीरिया एकदम से खपरी होइ गया, खपरी। का बताई, केथू लायक नहीं रह गएन हम। अपने ब्यूटी पर तो हम कभो ध्यान ही नहीं दिहन कि कहियो हमर टाइम होए, हमहू चली गए होई, भुइहीं शिफ्ट करवा ली, वैक्सीन करवा ली, अबरो अबरो सारा सेट करवा ली, अच्छे से हमहू रही। लेकिन नहीं, हमरे शरीर में यहाँ बस यह गोबर कंडा, चौका बर्तन, झाड़ू पोछा लिखा है। ई सब थोड़ो लिखा है कि अपने शरीर पर हमहू ध्यान दी, अपने ब्यूटी पर ध्यान दी। दुलहिन, ए दुलहिन। बहुत बढ़िया भय कि सही टाइम पे हेर बूढ़ा आई। आज हमरे ललका जिज्जी का असली रूप देख तो लिए, जौन बूढ़ा हमरी रोज टर्र टर्र करत ही। अरे दोनों जनी तो मिलके काम धंधा करत हो, कहाँ तू अकेले करत हो जौन तू मुँह चलावत हो सारा दिन कि हम सारा दिन घर से बहरे तक काम करी थे, थक जाई थे। लेकिन बहुत बढ़िया भय, आज सही टाइम पर आई, इनका असली रूप देखी तो। आज इनका जुल्फाहा कही ना, जौन जेठान बन के रहा थी ना, बूढ़ा के सामने सारा पोल खोल के रहा कि ऐसे 9-9, 10-10 बजे भर सोवत ही और फिर नहाए धोए के जाती, थरिया लेके खाए के बैठ जाती, एक तरी नहीं उसकौती। अरे मोरे बहिनी, अबहीं तक तो ये सोई है। हाँ अम्मा, अबहीं तक ये सोई है। मने बताओ भला, 10 से 11 बजे तक छठी के पूजे के टाइम है, और सब मेहरारू नहाए धोए के तैयार होई के पोखरे पूजे पहुँच गई, और ये माई नहीं के जुल्फाई अबहीं तक ये सोई हैं, ये से इनके बुद्धि भ्रष्ट होई गए है। हाँ सासू अम्मा, कब्बे नाई से इन्हें हम जगाई थी, "मझिला जिज्जी उठो, मझिला जिज्जी उठो, चलो नहाए धोए के आपन तैयार होई के चलो छठी माई के पूज आवा जाए।" अब तो हम घर के सारा काम घर से बहरे तक कइ लेहे है, खाली नहाए धोए के पूजा पाठ करे जाए के है, लेकिन तब्बो नाई उठत है ये। अब का बताई सासू अम्मा, आजे नाही, रोजे के इनके आदत है ऐसे ये सोवत ही, लेकिन हम तुहसे नाई कहित, कहित है, अब कहब हम तो रोज रोज झगड़ा होई, यही नाता हम चुपाई मार के गोरू बछरू सैती माजी सारा काम खाना पीना हमहीं अकेले बनाइत है। ये एक्को तिरी नाई उसकौती, डर के मारे नाई कहित कि जेठान हुआ बतू से कही, फिर अब देवरान जेठान में सास पतुआ महिया झगड़ा हुए, चार मनई तमाशा देखिहैं, यही मारा चुपाई मारे रहत है। ऐ सासू अम्मा, ऐसे नाई हमार देहिया झुराई के रहठा होई के गल का बतासा होई गयन। ई घर से बहरिया तक जौन सारा कमवा करित है, यही नाता से हमार शरीरिया केथू लायक नाई रहि गए। अब का करी सासू अम्मा, जब तक हमरे देह में जांगर रहे, हाथ पैर चले, तब तक करब, नहीं अपन खटिया ले लियब। अहि रे मोरी मैया, यन्हे माई कहिया ऐसे करे के चाही कि देवरान जेठान कहिया हिल मिल के दोनों जनी का कई लेक चाही। सबके घर के मेहरारू नहाए धोए के तैयार होई गई। यतरी जून में इन्हें नहाए धोए के डेंट पेंट कई लेक हो जाक रहा, चोच वोच लाल कई लेक रहा अच्छे से। आपन चलती पोखरा पहिया पूज आवा जात, नहीं वही पोखरा पहिया रब्बा इतना भीड़ होई जाई, मार मेहरारू, मार मेहरारू के कि जगह नहीं मिले। लेकिन ये माई वहीं परी सोवती हैं। एन्हे माई का तो चाहत रहा कि ला सौकीरा उठ के नहाए धोए के डेंट पेंट अपना होई जाई, बढ़िया मस्त तैयार होई जाई। बुढ़ियो कहीं आती त्योहार हुआ अच्छे से पेरी वरी पहिराए दे, तनका पिन उनी लगाए दी, बुढ़ियो का चोच वोच लाल कइ दी। लेकिन ये माई अबहीं तक अपने परी हैं, मुँह पर नाई पानी परा, तो ये हमें का डेंट पेंट करिहैं। ए सासू अम्मा, जतरा दिन हन हम, ओतरा दिन हम अपन काम धंधा करी थे, तर तैयार कइ दी थे, अपनो होई जाब, तोहू कहिया कइ देब। जतरा दिन हम, ओतरा दिन हमें तार गारी ले, जब हम ना रहब, तब इनके पता चले। मने बताओ भला, इन्हें यस करे के चाही कि जे इतना दिन तक तू रहा इनके साथे, उतना दिन तू है तार गारी लिए। आज ये उठे माई नहीं के, इनके अब्बा देखो ई भद्दरा हम उतार लेत है, तो हमरा नाव नहीं। का वह हमार नाव रे? हम भुलाई गेन। का हमार नाव बा? का नाव है रे हमार छोटकी दुल्हनिया? ऐ जा सासू अम्मा, तुहू जैसी बाटियो, क्यों आपन नाव भुलाई जात है? जौन तू आपन नाव भुलाई गयू, कौन मेर तू बाटियो कि तू आपन नाव भुलाई गयू? का नाव है हमार, का नाव है? ए जाओ बहिनी, ऐन मौका पहिर हम अपन नौवे भुलाई जाइत है। ई जुल्फैया जौन घुघुटैया गोरहरकी भतार काटी बा ना, यही के वजह से हम अपन नाव भुलाई गेन। अब बताए दे रे छोटकी, हमार नाव का है? नहीं हम बेचैन रहब, जब तक हमार नाव हमें पता नहीं चले ना, तब तक हमार पूजा पाठ में मन नहीं लागे। ऐ जाओ सासू अम्मा, तहार नाव फूलन देवी है। आय, हमार नाव है फूलन देवी? हाँ, हाँ, ई हमरे नाव है फूलन देवी। अच्छा किहू छोटका दुलहिन, जर हमार नाव हमें याद देवा दिहू। अच्छा ई बताओ सासू अम्मा, इन्हें कुछ करे का है कि बस ऐसे परी रही हैं? तू चुपाई मारे रहा छोटका दुलहिन, जौन ये सूती है सात घड़ी भर ना, इनका सुतबो अब हम निकाल लेत है। अरे बाप रे बाप, दादा रे दादा, ई के हमें मार के फोड़ डारिस हमार मुहा। अरे सासू अम्मा, ई का बहाय मार दे, हमार फूट गए मुहा। अरे जुल्फहियो, तोरे आँखी फुटहा परा है, तोरे आँखी नाई देखात है, फूट गए तहार आँखी, कि लाओ कात काम हमहू कराए दी, सारा काम घर से बहरे तक वह हमार छोटकी पतोहिया करे। नाही सासू अम्मा, 4 बजे रात में हियाँ उठे रहे हम, बर्तन माज के चौका लगाई के फिर आई के हम सोई गयन है। अ गोरू बछरू हरियरा करे का उनके काम रहा, तो वह अपन अब करिहैं। ई का कहत हू मझिला जिज्जी, हमहीं तो बर्तनो माजन बहार के सैतबो किहन गयन, गोरू बछरू का चलायन खवायन हरियरो लइके आयन, अउर तू कहत हू हम करेन है, ई काहे तरह झूठ बोलती है ऊ? ई का दादा, यो यहीं खड़ी है? का रे जुल्फैया गोरहरकी, किहिस तो सारा काम घर से बहरे तक ऊ, अते झूठ बोलत हिस, काहे इतना झूठ बोलत हिस? हाँ सासू अम्मा, हम्मे लागत है कि सपनवा महिया जाई के चौका बर्तन कई के आयन है बाहर सैती के। हकीकत महिया नाई, उ सपनेन महिया। अब का करी सासू अम्मा, इतना गोरहर हन एकदम से सुंदर गोल मटोल के एकदम बढ़िया हेप्पी कटाई के, यही नाता हमरे लगहर सगहर लाग जात है। हे सासू अम्मा, एक ठो हमें खरती ताबीज बनवाए दियो। सासू अम्मा, हमरे भूत बयारी लाग जात है, लगहर सगहर होई जात है, यही मारे हमार काम धंधा करे के नाई मन कहत। एक ठो हमें खरती ताबीज बनवाए दियो, फिर वह ताबीज पहिन ली, फिर सौकीरे उठ के आपन काम धंधा करा करब हम। का कहत ही जुल्फा? चुपाई मार के जाई के, नहाई धोई के, तैयार होई के, अब आओ वह घाटे पहिर पूजे चले का, नहीं उठाई लेब डंडा, अब काट डारब। इनके जुल्फा के भूत लाग है। सास घड़ी भर सोवत ही, खात ही, जुल्फी झारत ही, तब नहीं, काम करे खरती भूत लाग है। अब उठाई डंडा, लागब काटे, अब भूत तोरे देही का सारा उतर जाए, भाग जाए तहार भूत। कि तो जाओ, फटाक से नहाए धोए के, टीक फान के, चोच फोच लाल कई के, और जल्दी से आके हमें बहिरे मिलो। वहर मोटकी तैयार होई के वहर बहिरे गोहरावती है। यहर ई सारा काम घर के करत है। यहर इन्हें नाडनी कहिया भूत लाग है। लागब डंडा लइके काटे, बस तुहे हम मनई बनाई देब। ठीक है सासू अम्मा, तू चिंता ना करो, जाइत ही फटाक से नहाए धोए के तैयार होई के आइत है छठी माई के पूजे खरती। ठीक है सासू अम्मा, जाइत ही, हमहू तैयार होई जाइत है। ठीक है, जा दोनों जनी झटपट तैयार होई के आओ। जैसे हम तैयार होई जाए, जुरत हम 1 मिनट रुकब नहीं, हम थरिया लेके आपन चली जा पूजे। एक फूले काशी मा फूलई, दूसरा बनारस हो, सखिया तीसर फूले फूले मोरे अंगना, चौथ हमरे आचर हो। सखिया तीसर फूले फूले मोरे अंगना, चौथ हमरे आचर हो। इहे चारो फूले मैं पउत्यो तो छठी माता का मनौतियो हो। सखिया निहुरी निहुरी पैया लगत्यो, मांगन कुछु मंगत्यो हो। सखिया निहुरी निहुरी पैया लगत्यो, मांगन कुछु मंगत्यो हो। केहू का दिहु छठी माता दुई चार, केहू का 10 पाँच हो। मैया केहू के जिया ललचायो तो ओकरे करम गुना हो। मैया केहू के जिया ललचायो तो ओकरे करम गुना हो। केहू का दिहु छठी माता दूध भात, केहू का साग पात हो। छठी माता केहू के किहु उपवास तो ओकरे करम गुना हो। छठी माता केहू के किहु उपवास तो ओकरे करम गुना हो। एक फूले काशी मा फूलई, दूसरा बनारस हो। सखिया तीसर फूले फूले मोरे अंगना, चौथ हमरे आचर हो। सखिया तीसर फूले फूले मोरे अंगना, चौथ हमरे आचर हो। मचिया ही बैठी है सासू तो बहू हरिया रच करे, बहू हरिया रच करे हो। सासू दैना देत्यु चटकी चुनरिया, सगरवा पे जाइत, सगरवा पे जाइती हो। सासू जे बोलहु ना पावे, ननदी उठी बुअलै, ननदी उठी बुअलाई हो। भौजी तुहरे तो भई है बिटियवा, तो केका छठियइबू, सगरवा पे जाबऊ हो। भौजी तोहरे तो भई है बिटियवा, सगरवा पे जाबू, केका तू छठियइबऊ हो। मचिया ही बैठी है बउहरी तो सासू अरज करे, सासू अरज करे हो। बउहरी कवना कवन व्रत कर ल्यो, हरिले बड़ा सुंदर बबुआ बड़ा सुंदर हो। सासू भूखी रहो मैं जिए का पारन हो। सासु भूखले बभना जेवायो होरी ले, बड़ा सुंदर बबुआ, बड़ा सुंदर हो। एक बार बोलो छठी मैया की जय।